का भइया, खूब मछरी मारत हा? अरे, का मछरी मारत ही हो, यह जान लिया कि ओके साथे एतना हम चाँप के खुल के चलबो भएन, हमार एक्को काम नहीं कराई। देखत हा खड़ंजा उड़ंजा सब ऐसे भरा बा पानी, ई मंगुरी सब गोड़े के सर जाती है। तो भइया चाय समोसा 70 वाली चलत रही ही। भाई, अब लेहे तो हइये ही कोनो। प्रधान जी का करबे करे। हमार प्रधान गलती नहीं ना, लेकिन ये हमार एक चीज दुबे हमरे समझ में आई, जाने हो? काव? काव, काव? काव? प्रधानी में जौन जानता हो, केहू के साथे खुल के कब्बो ना चले के चाही भाई। वह देख लिया, खुल के चला रहेन है, और जौन यकवा प्रधनवा रहा, वह से हमार जौन बा भइया, खुली दुश्मनी होइ गया है। हाँ, लेकिन और भाई माल काटे में पाछे ना हटे हा तू। अब भाई माल तो कटते रहे, ओमा कोनो प्रधान गलती ना है, लेकिन उनका खुल के चला रहेन तो कमवा तो हमार उनका करवाइन करा है। बतिया हाँ, ई तो है कि सही ना है। लेकिन खुल के चले के ना चाहिए। वह देखा, वो सबही एक होई गए, होटले बात देखेन, बैठ के सबही साथे में चाय पियत रहे। अब तीत हमा होई गए हम, तो एक चीज हम जान लेन, केहू के साथे भइया खुल के ना चलब। अहे भइया, माल तो पक्का नहीं लेके चाही केहू से। जान गए ना। चक्कर में यक्को काम नहीं करावत है भाई प्रधान। अब यह जान लिए कि अब पूरा मजा सब वही ऊपर से लियत है, खूब चाटुकारिता के हो प्रधान के। चाटुकारो बनेन उनके, चमचौ बनेन, अब फायदा कुछ नहीं मिली मोर भइया। वही सही कुछ जौन माल पाई गए रहन, पाई गए रहन। दुबे भइया मजा न लियो, चलो ठीक है, जौन है।